चड्ढा, T shirt, top, palazzo, jeggings, frock. ए, ए, का भैया, ए, का लेबा? रुको, रुको, रुको। हाँ भैया, बोला, का लेबा? बताओ जा। ए, ई के रुपये का? भैया, लोवर है, 150 रुपया हो। 150। वैसे बोले है, चड्ढिए ले लेते, छुट्टी तोहरे होइ गया। उनके ना हो भैया, जौने बच्चा को होई। लागत मजे के रुपये ले, अरे खा रे। ना यार भाई, कहते हैं, मतलब, बोहनी हुआ है बस खाली। अरे, हम आपस में बात करता ही। हाँ, मतलब, आप लोग जो बतला सकते हैं। हे, मैक्सी ये कै रुपये का है? मैक्सी नहीं भैया, उसका नाम प्लाजो है। नेक्सी है, का नाम बोलू, नेक्सी है। नेक्सी नहीं बोलते भैया, मैक्सी बोलते हैं। Maxi, maxi. Maxi, जौन पहले थे मेहरारू, का नाम हुआ है ओकर? हाँ, मैक्सी, मैक्सी। मैक्सी। बोलू, एक तुलई पहले तो है, पहन ले। अरे कहाँ तो है, पहन लेते हैं। लवंडक ना हो भैया, जो नहीं, जो मेहरारून का है। मेहरारू बहन, बिटिया है। बोलू, आए यार, ये देख। ए, काम कर दी यार। कहा था इन्हें? चलते नहीं तो खची फची छोड़ लेके भाग चली। है ना, है धंधा वाला आदमी है ना, उनकर यही चड्ढी ले लेते हैं। चल सारे हल्ला दिन पर। ओ, ई का? ये भैया बच्चन के लोवर है जो ना। चड्ढा उड्ढा ना ले आए काखे। बा निकाल के दिखाई दी का? हाँ, हाँ, निकाल, देता रह, हम पहिर ले, नाप ले तब ए, दे। नापू सकत, देखू सकत भैया हो। देखा ई चड्ढा, नंबर 1 चड्ढा है। वैसे बोलू तो तोहरा मेहरारू चड्ढा है। अरे हाँ, मस्त मेरी। एक काम कर। लेबा हो और चल, लेबा ले, भाग चलिए का। भाग जाबा कहाँ भैया आप लोग जो ना? सरऊ ओका हाथे में ना, गोड़े में पहिरियात है। अच्छा, हाँ। गोड़े में। हम तो कहे धरबे तो हथवा में पहिरियात है। कहो ऐसे एकर पहिरियात है ना। के गोड़वा ना जात रे ई तो। सोच का, सोच का के। मतलब दोनों जाए ना। सोच का के। ई छोट भो हमरे। अरे नापा एक दाईं देखा ना हो जाए तब बताया। ऐसे पहिर जात रे, सिमवा। हाँ, हाँ, पहिरे त है सही। अरे लोअरवा निकाल के नापा। पहिर ले। हाँ, तो लखत हम उघारे हो जाए, बता, बता। ऐस ना पहिर जात। अंगोछी बा, अंगोछी आप, ये देख, अंगोछी लपेट ला। हम बतावत हैं। कबो पहिरे हो रे ना रे भाई, मेरा तो नापत है। नहीं, वैसे ही इतने हो गया। Oh, no, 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 no. पहिर जाए का? ये वाह, ई तो निक लागत रे। हाँ यार, एकदम मस्त लागत है। ओहो, उतना पहन जा, बुलेट पहन जा। अरे बताया कहाँ ना रे भाई? हमका जानता है क्या? अच्छा, उलट के इसका आते हैं। ये। हाँ, हो, सही देखा, 1 मिनट में। सही कहा। और लागत है अमीरो ना। हाँ, हाँ। आप तो और उल्टा आप पहन लिया भाई, ये एकदम फिर से निकाल रहा है। कै रुपया इनको पैसे दो। निकाल दे, दे कर चड्ढा। खाली 150 है। जा, हमरा ले तोहर चड्ढा फड्डा ये। जिन ला, इतना सही बा, हमें न्याय लेवावत नहीं। देखा, तहार 150 मांगते हैं। इनका 100 रुपये दे दी, 54.5 रुपये का आवत है, ये 150 मांगा है। यहाँ पर ताए डाल ले आके पकड़ के। अब हाँ, बुधई बाबू एक का पहरे रहन ना, देखे रहे अपने जमाने में स्टार भरे हैं। Oh, no, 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 no. हाँ। स्टार हो गया ना? वैसे है चड्ढी ये देता है ना? है चड्ढी ये। का मुँह में पहिरबा का ओकर? हाँ। हो जाए ना भाई ये? देतन है, इनकरे रख नाप दे, चड्ढी उड्ढी पहिरते ना, लोरे पहिरिए ठन ज्यादा। ए, हियाँ। कहा थे? लागत बा मजे पैसे वैसे लेहन, इनका चलते वहीं रमझोलाना के बगिये लाए। हाँ। इनका पकड़ कोई कची उजीर के फेंक पैसे को ले जा मार के। हाँ। ना मजा आ गया ना? हाँ। ए, एक काम करता देखी हो। हमार घर, हाँ, ही बा, सब बगिये के लगा, रमझोलाना के बगिये लाए। वहीं चलता, वहीं हम ले। अच्छा भैया, भाई ऐसे ऐसे आवत है ना, ऐसे ऐसे होई। अब्बे चलता ना। अरे यार, ऐसे आवते है कि आवे आप सब जो ना, बस। ना मन बता। अरे मानत ही बड़का भाई। जा भाई, चला तब। अच्छा, आवत जा। हाँ, चला, चला, हम आवत हैं। भाई, ये कौन है दिखाता है? ये हम का अरे जानी? नहीं, आप जौन आ रहे हैं, हथवा भाई हम के। उनका जानी तो नहीं तना है, जानी। नहीं, हम तक आपसे वसूलत तब। काहे हमसे वसूलबा? ना, ना, हम आपको दिखाए ना कि उन्हों आप तोरे अंत आपे से मतलब हमरे साथे जे बाटे, हाँ। ले ले, हमका चोरी लगाओ तू। हाँ, तो आपे से जौन है कि वो वसूलब हम। हम जाने तो इतना जा लिया बहुत क्या उनके। अंग्रेज जमाने के तीन चोर रहा। जौन है, हम दिखाए रहे। ए भाई, तीन ठे कहाँ बा? कहाँ बा? देखा था, उनका उधर है। क्या बा, हम हम उनका जाने तो इतना जाने नहीं आए। हाँ, तो नहीं यार, इधर उधर दो ना। आ जाने क्या है? निकले न। जा लिया क्या बा उनका, हम जानी तो ना। हम ना भाई, हम ना जाने, हम जाते यहीं रहा। हम जाबा तो कैसे समझ लिए। कुछ कहे वही पौआ ना। बहुत कुछ हो जाए। बहुत अंग्रेज जमाने जा लिया क्या उनका अच्छे से। नहीं, जा लिया। हम ना जाए, जा, उनका बहुत सुना, सुना, इधर आवा। अरे, हम जानता ही यहीं का है, अंत के नहीं है।